आहा, बहुत बढ़िया गाना बाजत बा। मेरा मन बहलाने का मन हुआ, इसीलिए मैं चला आया डिस्को। अब यहाँ पर ना जाने कौन किस करे किसको। नमस्कार, मैं राजा रजनीश कुमार। भोसड़ी के, कौनी में नाचत हा तू, हमरे ऊपर चढ़ चढ़ जात हा? अरे, हम नागिनी नाच नाचत हई और नागिनी नाच ऊपरे चढ़ के नाचे जात है। तो का करे का भोसड़ी तू नागिन नाच नाचत हा, और कोनो नाच नाहीं नाच पावत हा? अरे दादा रे, भाग चला हियाँ से। और कौन नाच नाची हम? अरे हमरी खान प्रभु देवा वाला नाच नाचा, यूं यूं। भोसड़ी के, हम तोरे खान यूं यूं कइके ना नाच पाउब, हम जैसे नाचत ही वैसे नाचब। तो हमरे ऊपरा चढ़ के ना नाचा। हम तोहरे ऊपरे चढ़ के नाचब, काहे हम नागिन नाच नाचब तो बिना चढ़े हमें मजा ना आए। भोसड़ी, कौनो हम तोहार मेहरारू होई जौन तू हमरे ऊपर चढ़बा? तू हमार मेहरारू हुआ चाहे ना हुआ, लेकिन हम तोहरे ऊपर चढ़ब। कैसे तू हमरे ऊपर चढ़बा? हम जैसे चढ़ी पाउब वैसे चढ़ब। काहे चढ़बा? काहे न चढ़ी? अरे काहे चढ़बा? काहे न चढ़ी? अब अरे यार, क्लासरूम में थोड़ी बैठे हो जो आपस में लड़ झगड़ रहे हो। डिस्को में आए हो, ठुमका लगाओ, मौज उड़ाओ। अरे राजा जी, हम नागिन नाच नाच रहे थे और पूरा फुल मौज ले रहे थे, लेकिन ये साला बीच में सारा काम गड़बड़ कर दिया। क्या भैया जी, क्यों आपने उनका काम गड़बड़ कर दिया? वो मौज ले रहे थे, उनको लेने देते। अरे राजा जी, वो साला मौज नहीं ले रहा था, वो हमारी ले रहा था। वो आपकी ले रहा था? अरे राजा जी, मतलब लेने की कोशिश कर रहा था। वो नागिन नाच नाचते नाचते हमारे ऊपर चढ़ जा रहा था। क्यों भैया जी, आप इतने खतरनाक हैं? अरे राजा जी, मैं बिल्कुल खतरनाक आदमी नहीं हूँ। मैं बहुत साधारण और नरम मुलायम स्वभाव का आदमी हूँ। लेकिन राजा जी, आज तक हमको कोई मिली नहीं जो हमारे इस साधारण और नरम मुलायमपन को बनाए रखे, इसलिए मैं खतरनाक बन गया। तो खतरनाक बनने के बाद आपको अक्को मिली? नहीं मिली राजा जी, एक भी नहीं मिली। लेकिन राजा जी, अब डिस्को में आए हैं, बढ़िया काजल लगा के, परफ्यूम सेंट मार के और करियवा नाग बन के नागिन नाच नाच रहे हैं। हो सकता है कोई इच्छाधारी नागिन पसंद कर ले। चलो ठीक है, नाचो नाचो, लेकिन लड़ाई झगड़ा मत करना। ठीक है राजा जी, लड़ाई झगड़ा नहीं करेंगे। तो ये तो थी डिस्को के डांस फ्लोर की सीन। अब मैं जरा डिस्को के बियर बार में चलता हूँ। हेलो जी, कहाँ देख रही हो? अरे अब हम चाहे जहाँ देखें, तुमको क्या है? तुम तो पी के टल्ली हो गए हो। अरे ऐसा ना बोलो जी। साला आज हमको बहुत काम करना है, अभी साला पूरे फर्श पर पोछा लगाना है। कौन है जी? अरे बेबी, ये तो पोछा लगाने वाला है, तुम उधर काहे देख रही हो? तो किधर देखूं? अरे हमारी तरफ देखो बेबी, हमें चुम्मी सुम्मी कुछ दो। नैना चार हो गया। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें कर। अरे दादा रे, ये तो मुस्कुरा रही है। हेलो। मन सफा कर रहे हो या फर्श? राजा जी, मन सफा कर रहे थे, फर्श को तो बाद में सफा कर देंगे। उसका हस्बैंड उसी के साथ में बैठा है और तुम उसे टकटकी लगाए देख रहे हो, तुम्हें डर नहीं लगता? अरे राजा जी, डर तो हमें पहले बहुत लगता था, लेकिन जब से हमने बियर बार में नौकरी की राजा जी, हमारे अंदर का सारा डर ही खत्म हो गया। अरे ऐसा क्या हुआ इस बियर बार में जो आपके अंदर का डर खत्म हो गया? अरे राजा जी, इस बियर बार में ही तो हमको ऐसा दम मिला जिसने हमारे अंदर का डर खत्म कर दिया। राजा जी, इस बियर बार की यही तो खासियत है कि यहाँ जो भी लौंडा आते हैं, बिल्कुल चप्प लौंडिया लेके आते हैं, और जब हम चप्प लौंडिया देखते हैं तो राजा जी, हमारा खुद पे कंट्रोल नहीं होता, हमारा मन इलू इलू करने लगता है और हम जाके चप्प लौंडिया को चपक जाते हैं, और चपकते चपकते राजा जी, हमारी इतनी चपाई हो गई है, इतनी चपाई हो गई है कि हमारे अंदर का डर ही खत्म हो गया है। और राजा जी, हमारी चपाई हो चाहे रलाई, हम करते रहेंगे फर्श और मन दोनों की सफाई। तो मन और फर्श की सफाई करते करते एक्को सेट कर पाए हो कि नहीं? अरे राजा जी, अभी तक अक्को नहीं सेट कर पाए, बिल्कुल कुंवारे हैं, सरकार से रंडुआ पेंशन ले रहे हैं। लेकिन राजा जी, बीच खोच काम हो जाता है, लिखो फेंको वाला। चलो ठीक है, लगे रहो मुन्ना भाई के तरीके, एक ना एक दिन तो आपको परमानेंट पेन मिल ही जाएगी। अरे राजा जी, बस आपका आशीर्वाद चाहिए। हाँ। आप भी अगर लिखो फेंको यूज कर रहे हैं और सरकार से रंडुआ पेंशन ले रहे हैं और आपको परमानेंट पेन की तलाश है, तो हमारा आशीर्वाद आपके साथ है। बस आप दक्षिणा में हमारे वीडियो को लाइक कर दीजिए और हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दीजिए।